चच्चा। हाँ। उतले हैं आज। हाँ। अब आओ चलिए, आज ठिकवाई दी जाए। हाँ, चलो, चलो। और जानत हो कौन मेरा है? हाँ। एक बाजी काव फोनवा हमरे लगा मिलाए और हम बिल्कुल अवजिया लेडीज के लागत है। हाँ, तो आज चलो मजा लीन जाए। आज चलो इनके मजा ले लीन जाए। हाँ। किस्त उस्त के, गाड़ी वाड़ी के करो। हाँ। और कसी के। हाँ, हैं? हाँ। हाँ, और इनका आज झपकवावा जाए। आज लीन जाए। इनके मजा लीन जाए, हाँ, खूब कस के, हाँ। चलो। उनो आवे लाग कही के, बड़ा दिक्कत है। हेलो। हाँ। नमस्कार। नमस्कार, नमस्कार। अरे, आपका लोन बाकी है, देना है। लोन? किस्त, किस्त। जो किस्त पे गाड़ी खरीदी थी आपने। अच्छा, किस्त देना है? जी। किस्त, किस्त। किस्त? जी। अरे, हम कहाँ कराए न है किस्त? तो हम यहाँ 6 महीना से ऑपरेशन कराए परा हन बगिया में, यहाँ हम किस्त निकाले न है गाड़ी। नहीं, आपने गाड़ी खरीदी थी ना? अरे, हम कौनो गाड़ी वाड़ी नाहीं खरीदेन है। नहीं, गाड़ी ली है आपने, उसका किस्त आपको देना पड़ेगा ना। अरे, हम किस्त उस्त कुछो न दे पावे, हम किस्त निकालेन, गाड़ी निकालेन है। हाँ, गाड़ी निकाल ली आपने, उसका किस्त देना पड़ेगा। किस्त देना पड़ेगा? जी। अरे, कतेक दिन भवा पहले? अभी थोड़े दिन पहले तो निकाला है। अरे हियाँ हम 6 महीना से ऑपरेशन करवाए, मुँह में हमरे बवासीर होई गा, हम परा हन खेते में यहाँ। और दादा, तू बतावत हो कि किस्त देना है? नहीं, आप सोच लीजिए, पता करके देखिए। अरे हम सब सोचे विचारे हन और किस्त उस्त कुछो नाहीं है। नहीं है, किस्त देना पड़ेगा आपको और उसको दीजिए। अरे किस्त उस्त कुछो न देबे। हाँ। ये कैसे हो सकता है? अरे तू यहाँ हम परा हन, ये ना। हाथ ऊपर करो, हाथ ऊपर करो। हाथ ऊपर नाजायज में काहे के? काहे? काहे? हाथ ऊपर करो, मने अरे हम निकसे ना, तू हाथ ऊपर हम करो। करन है। आओ नहीं तो का। हे, यक्को लगबे नहीं किया, तब हमार बारी है। अब इनके मारो, इनके। क्या के? इनके न मरबे, इनहू तो हारे रहा। अब की लाग, लाग तो है रे। हाँ, लाग। हाँ। लाग का माई, कानपट्टी हमार झांझर कइ दी हो यार। लाग गा? हाँ। तो अब की मारी फिर। ठोक दी आपकी। भैया हम ना खेलबे, हम जाई। जैसे इनके दो ठो परत है, बस ये नाई खेलत है। बा यार, तू आँख फोड़ रहे हो हमार। आओ इधर बैठो, मारी तुम। बैठो, बैठो। तू गयो। का बात है भाई, इधर कहाँ? तू हियाँ का करता हो? अरे हमसे उठाओ खेलित है। उठाओ। अरे का होइगा, खेलित है। यार वही तू आधारवा लइके गयो रहा। हाँ तो 2000 आइगा का सम्मान निधि बा तोहार? सम्मान निधि वा ना है, तू हुआँ गयो है, गाड़ी निकलवायो है। अरे तो उ तो तुसे बतइबे करना कि एक ठो लिए के गड़िया। और नाहीं, नाहीं चच्चा, वो हमसे चच्चा बतावत रहे। हाँ। हैं? कि ये गए रहा, दुइ तीन रोज गए हैं। तो इनका 2000 तो अइबे रहा खेतौनिया वाला। अरे हमरे बताओ, जब खेतवै ना है एको बिसवा, तब कहाँ से आई? हमरे नामे एको बिसवा खेत नाहीं है। गड्ढवा कह के होए? ऊ बंजर आबादी होए। तब कहा था हमार होए, हमार होए, तो हम का जानी? गड़िया लिहा जौन चलावत हो स्प्लेंडरो कह के होए? उ तो निकलवाई नहीं है, कहीं ना कि ले जाओ निकाल ले उठो। तू बैठो कही हो, अरे हम कहूँ ना, हम चले नाहीं पाए, ऑपरेशन करवाए का मुँह बवासीरिया भारत तो केकरे करियस गौरा अपने वाली तो हुआ, तो का तो तू जाओ ना मंगनी हुआ है। एम्बुलेंस से गन ना। मैं मोटरसाइकिल एम्बुलेंस से गन ना। और ये एक बोरा एक दिन धान दो चाउर लादे लिहा जात रहे, हमें लागत है तेल डरावे के चक्कर में। अरे ये झूठ बोलत है। तेल और चाउर? हाँ। अरे मार। बस तू मनिहो, मनिहो ना, मनिहो ना, मनिहो ना तू। निकल, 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 निकल। भाग जा लुंगाड़न साथे उधर, उधर तू रह खेली हो। तू हियाँ चार लुंगाड़न साथे खेलत हो, और वो सारा दिन फोन आवत है, आपने किस लिया है, आपने किस लिया है। अरे तब जबके किस लेबो तो बताई है, है, काहे किस लिया था कोई का? बतावत है तू का देख परी। देख परी, तब किस्त कहत होई, किस ना है? हाँ, वह गड़िया लायो रहा, वह फिर फोनवा आवत है। या आवे लाग। हेलो। हेलो। हाँ। अभी आपने किस्त नहीं जमा किया। ये देखियो, फोन आवे लाग। हाँ, हाँ, या भैया हमरे देत है किस्त, ले लो इनसे, ले लो। भैया, ये फूटी कौड़ी ना दे हैं, जौने चक्कर में यहाँ आओ। एक किस्त जमा कीजिए, अभी किस्त नहीं जमा हुआ आपका। तू जौन ताकत हो ऐसे, तुमका हम कही हो बतैबे। नहीं, ये सब क्या बक रहे हैं? किस्त कब जमा होगी? अरे, तुमसे नाई कही था, हम इनसे कही था है। और जवन तोहार मस्ती तो हम सब झारी कहीं, तू मिल जाओ कही हो। तुमका तो हम जवन मेर अब का बताई। किससे कह रहे हैं? किस तो अरे तू बिच्चम ना किससे कह रहे हैं, किससे? हम इनका समझाई थे, तू यहाँ बिच्चम किससे कह रहे हैं, किससे कह रहे हैं? अरे किस्त तो आपको जमा करना है ना। अरे हम का, हमार अब का बताई, एक फूटी कौड़ी ना पई हो तू। नहीं, गाड़ी तो तुम्हारे नाम से है। अरे हमरे नाम में खेतौनी ना है तो गाड़ी कहाँ रही? तो उसको तो जमा करना पड़ेगा। अरे जमा उमा ना कुछ कर पाए, अब इनका हम आज जमा किहाँ देत है, काटो तनी। देखियो, कथी के फोन आवत है। अरे तो दियो। अरे कहाँ से देई हम? अरे तो हिनका ले चली कहूँ कि तो सौंप दी उनका। तो अपन गाड़ी घूमिहो ना, दे दियो, रुपया तो हइये है। गाड़ी पे एको दिन हम बैठे ना, छुएन तक ना आई है। का चिराए फड़ाए हो, कहाँ ले चली तो का फाड़ा दियो? हाँ, तो तू सोचो कि हुआ परा है और हम लाओ किस्त निकाली लोन और गाड़ी से चली। चलो, तुका अब्बे संझक हम बताइत है। हाँ। ठिकाई तो आज तो कूट दिन गए हुए। कूट दिन गए? अरे, खूब कायदे से। जानी नहीं पाई ना। और एक चीज और है। हाँ? बुढ़वा जानी तनिको नहीं पाई। हाँ। बहुत मारा गया। तनिको जानी नहीं पाई पुतले भाई। हाँ। और आज उनके होइगा बहुनी छोटकियो माई तूर बहाई दीन। तो चलो फिर मिला। अतना मोट बाँस दिया घपा घप। हाँ। हाँ, और चीज है। हाँ। आओ लाओ, और इनसे जानत हो का के? हाँ। रुपया उपया मंगाओ। हाँ, और चला जाए बाजार और शॉपिंग की जाए। हाँ, अरे, बढ़िया, जानी तनिको नहीं पाई। हाँ, हाँ, जानी नहीं पाई। नहीं पाई, नहीं तनिको। अरे, पहुँचते भग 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 भग, हमहू नहीं सथवा भाई, तूरी बहाई दी। दूरते घपा घप। हाँ। हाँ। एक बेर एकांतिया में यहाँ बहन है, तनी फोनवा मिलाई के हाल चाल ली। वही चाहे जो ना, आवाज बहुत मस्त रहा वह के। हेलो। हेलो। हाँ। हाँ, बताइए। अरे बताई का, सुबेरे से जीव नाई लागत है और तोहरे मा सुध लाग रहा, कौनो मेर आए नहीं इधर खरही काटे, फोन मिलाए नहीं कि तनी भर को हाल चाल होई जाए। क्या हुआ? अरे तोहरे मा सुध लाग रहा। हमारे में? हाँ, अरे आवाजिया तोहार एकदम जैसे कोयल है, काँव काँव अति मस्त है कि का बतावे। यह मन कहते सारा दिन तोहिन के आवाजिया सुना करी। अच्छा। हाँ। ऐसा कुछ नहीं है। अरे ऐसा है, तनी भर आवाजिया सुन लेता है तो जौन करिया में ठंडक पहुँचत है कि का बताई। अच्छा जी, तो उस पैसा खर्च करना पड़ेगा। अरे पैसा? हाँ, कुछ खर्चा पानी तो लगेगा। अरे खर्चा पानी तू का कहते हम सब लुटाए देबे, तू खर्चा पानी, तू कहूँ एक बारी बताओ तो मिले तो कहूँ। खर्चा लगेगा, आप जान लीजिए। अरे तो अधिक दूर से खर्चा कौन में देबे, आओ कहूँ मिला जाए, कुछ चाय काफी होए तब तो मजा आवे। अच्छा। हाँ, और ओके बाद में यहाँ घूमे चला जाई कहूँ। तो कुछ गूगल पे वूगल पे नहीं चलाते हो? अरे सब चलाइत है गूगल पे, तो फलाना के एटीएम पेटीएम जतिक है सब चलाइत है। कुछ पैसा उस पे भेजो। तो आओ कहूँ मिला जाए तब कुछ हुए, वैसे कहाँ ठिकाई। हेलो। अरे कहित है आओ कुछ यहाँ मिला जाए, तो ई बताओ। हाँ। अइहो तो का, कौने ड्रेस में आई हो? अब कुछ कपड़ा तो लगेगा, कौन से ड्रेस में आए तो अच्छा लगेगा? अरे वो तो, तू वैसे आई जाओ तो बहुत अच्छा लागी। नहीं, कोई ड्रेस बताओ। अरे क्या पहन के आए? अरे वो कौन एक होत है, का कहा जाता है, स्कर्ट घाघरा? हाँ। हाँ, वही पहिर के आओ। तो कुछ खर्चा पानी भेजो। अरे तो खर्चा पानी कौन मेर, आओ तब देई खर्चा पानी। नहीं, जैसे गूगल पे चलाते हो? हाँ, चलाइत है, चलाइत है। तो उसी पे अभी ओटीपी आएगा 6 अंक का। ओटीपी? हाँ, 6 अंक का। अच्छा। उसी को बताना है। अच्छा, तो भेजो तो बताई फिर। हाँ, ठीक है। हाँ, पहुँच गा, पहुँच गा। है, बताओ। 678900। हाँ, सही है। सही है? हाँ, सही है। ठीक है, तो फिर बाद में मिलइबे, हियाँ आएन है, नहीं कौनो देखिहैं। हाँ, ठीक है। हाँ, ठीक है, चलिए। ठीक। मजा आएगा। और कमन में बतवात रहा हो? अरे, बहुत बतवात रहे, सब लायन पैसा, वही यार झाल कई रुपया छीटो? अरे, 1,15,000 रुपया है। हमें लागत है गन्ना उन्ना के पाइस, पाइस रहा पाइस पैसा? रहा, हाँ, सब झाल, सब अतना बताओ, हैं? हाँ, सब झाल लायन। हाँ। हाँ, अब देखो। वही चाहे जौन ठिकवाई दिहो, चलो ठिकवाई दिहा ना। महीना खान खातिर कोड़ भवा। हाँ, वो अपन खर्चा होई, तानी के। हाँ, तो मजा आएगा, ठिकाएगा सब। जौन मस्त आवाज रहा। आयु गे हो, और हाँ। कितने भाई? बढ़िया है, कहाँ आई? अरे, हम लोग ऐसे घूमत हैं, बांस वांस ज्यादा जाता है। अरे, बांस ज्यादा जवन हम आज अंजादे न है, मजा आइगा एकदम, जो खुश होइगा। का अंजादे? तू साला हियाँ पता नहीं का करता हो। काहे? ऑफिसिया वाली फोन के कहा। ऑफिसिया वाली। कौन हाँ, ऑफिसिया वाली? अरे, हुआँ एजेंसिया वाली। बात एकदम सेट पक्का। हाँ। काल जाए का है हुआँ घूमे शिमला। हाँ। हाँ, एकदम हाला पता नहीं का तू यहाँ से बे करता हो। या देखो, हमसे लोगन से कोई सेट ही नहीं होती। सेट ही नहीं था, तू कहाँ मार गिराए हो? अरे, फोन आवा रहा। ऑफिसिया भैया लंबा होई, चाहे जौन कहूँ सेटियाइन बात। सेटियाए हो। तो भेजो दिन हमके रुपया बढ़िया का, जौन ड्रेस पहिर के आई हैं बढ़िया। तो मैंने कई रुपया भेजे? या देखो, कई भेजन का देखो है। तो। ये तो 1,15,000 जानो कटा है। 1,15,000? अरे दादा, 1,15,000? तो मैंने कई रुपया दिहो है? अरे हम तो 950 दिन रहा। तो मैंने ग्यारह दिए। उ कहे सहा कि हम उ छांग के उ भेजित है ओटीपी, हाँ। वही पर कह देउ। ये झूठ बोलत है कि घरे पकड़ न जाई, दिही नहीं कुल दिही नहीं है, ये कुछ ज्यादा। अरे हाँ। कुछ ना है, 950 बताई सहा, कहूँ देखे सहा फ्लिपकार्ट पर मंगा दादा, ये सोचत है 950 बताई। हाँ। और मैंने मन देखात है, मैसेजवा आवा है। 1,15,000। मैसेजवा आवा है कि घरा बताई ना दिए। घरा न बताई दे, सोचत है यह के पाए। वतने हमरे खतवा में रहा 1,15,000, चार पर्ची गन्ना के रहा। आय रे दादा, अब तो गया नहीं रे दादा। तो कौनो ठिकवाई से कौनो ठिकवाई लइगा। तो मैंने तुका पूछा ही ना चाही, कोई से ओटीपी बतावा जात है। अब कुछ ना पूछो। वही दिन तो तू आधार कार्ड उनका दे दियो छोटकू, कहना आज अरे, सब निहंगम कह दिए, वह कुछ किसी जाई देखी दादा, हाय रे, सब निहंगम करवाए दे। हाँ, हाँ, चच्चा। हाँ? जौन मेरे सनका आज गए हैं, इनके खाए के ना है। आज ये खाए खाई है और जो घर के मनई जान पाइन, हाँ। तो कूटो जई हैं। हाँ, तो फोनवा आवा है, भाई तो नहीं मिलाई इसी अब। पता नहीं। अब ये घरे देखावे सुनावे जो कहीं है, हाँ। तो जाए वाए ना। ना है। अब चलो हम हाँ। फरार हो जाए, हाँ, आज के बाद चलो चलो। ऐस कीन जाए को हाँ। महीना खान। हाय दोस्तों, हमारा वीडियो कैसा लगा आप लोग कमेंट में बताएं। अब तू बताओ। हम बताइए? हाँ, आगे। किसी भी अनजान व्यक्ति को अपना ओटीपी शेयर ना करें, ज्यादा से ज्यादा सतर्क रहें। धन्यवाद। ये वीडियो भैया? सभी लोगों को शेयर करें, सतर्क रहें। धन्यवाद। जय हिंद, वंदे मातरम। लाइक और शेयर करें। लाइक और शेयर जरूर कर दियो भैया।